न जनी कानी कहाँ अम्मा रहि गई, उहे चाहत ही कि केउ आइ परे। ये अम्मा! हाँ बहिनी, आइत है। मने त जानत बाटे कि ढुकारी लागे लागत ही भौजी लोग गउँवा के आइ परिहें त हमार नाक पूँछ कटि जाई। एक त मरत है ड्राइवरो कानी कहाँ डोली गए। आओ हाली अम्मा। मने त जानि के अनजान होत है, देखे है कल्हिया केतना बहाना बनाएन है उनके लोग से। सभै जनी चौकन्निए हुइहैं कि रंगे हाथ पकड़ ली, कब जात ही कब नाई। जौने मारा केउ जानि न पावे, आधी रात के जाए के परत है हम्मै। अरे बच्चा, का करी, तोहरे बप्पा के दवाई देवा लागेन, रतिया वाला दवाई खाता नाहीं 12 बजे। हे अम्मा, हे सुन, बप्पा के सामने कौनो बात न करे कब्बो। उनके हार्ट अटैक के बीमारी है रे, हार्ट अटैक होइ जाई बप्पा के, तब हम का करब? नाहीं बहिनी, नाहीं, तोहरे बप्पा से कुछ नाहीं बताए है, आज तक कौनो बात नाहीं बताएन बहिनी, वो कुछ जनते नाहीं है। हाँ अम्मा, ना बताई कि हमें बड़ा कष्ट है। मने बताओ, हमार महतारी बाप बर्तन ताहत दियत हैं ललचाह का। ई तब कहवा कि अकेले बहिन रहेन, दुइ ठू चार ठू होइत तब तै का करते अम्मा? अरे हमार बहिनी, ई सबका देखे के परत है, सबका देखे के परत है, सबका बराबर माने जाने के परत है। ये बच्चा, कौनो हिसाब से करबे करीत, कौनो जरूरी नाहीं है बहिनी कि तोहरे घर सभै घर पावत, वही में केउ जनी नीको घर पाई जाती। हे अम्मा, डर लागत है, केउ जनी आए ना परे रे। अरे नाहीं बहिनी, 12 बजे तो केउ नाहीं आई, इतने रात नाहीं आई होइहैं केउ जनी। गर्मी के दिन बा, पंखा उंखा लगाए सुतत होइहैं सबे, के आवत है? गाड़ी मोटर का आवाज नाहीं सुनाई बहिनी, सबके घरे पंखा संखा चलत है। मने कर्जा से डूबि के हमार महतारी बाप हमार बियमत करिन, अब ऐसन परिवार की गड़िया देखी, कवन गाड़ी हो रे अम्मा? अरे हमार बहिनी, तोहरे बूढ़ा जान के भेजी है कि ढेर सामान अमाए, ऐसा लंबा के पातर के रही, धरत चला जइहें सब जने। कार वार भेजती तो थोड़ा सामान अमात। हाँ, त कल्हिया कहत नाहीं रहे कि बहिनी अगर बल्टिया नाहीं अमाई करवा में तो बाद में चला जाई। यही मारा हमरे बूढ़ा ई मेर गाड़ी भेजी हैं कि तरके ऊपर कुल चीज लाद दिया जौन जौन मन कहाए। सुतारे पकड़ वकड़ के बैठी रहो बहिनी। अरे हम बैठी बाटी। बहिनी फोन वोन लगावा करियो, फोन वोन लगावा करियो, बच्चा जियरा लाग रही। कामे का आगे हम फोन लगावे पाइब भला? अरे अम्मा, त नाई जनती, हमरे बूढ़ा हमें बैठा देखा नाई चाहती। झूठो झूठ कहिए गथरी गुदरी सी डारब, जाला जूली झारी डारब। बस चले त टोला मोहल्ला के चाउर लाग उठा के दे दिए कि फटको बीनो बिचारो। यहाँ महतारी लगे रहन, मौज से खायन पियन और सूतन बैठन आराम से। वहाँ चली थे किचकिल निकरी हमार। अरे बच्चा, नाई कहा जात, ससुरारी में सबे काम धाम करत है या बहिनी, काम धाम ससुरारी में करे के परत है। अरे तो ऐसे काम धाम करे के परे कि बनाए खाई के न लेटे बैठे पाओ। ऐसे जो कथरी गुदरी सी डारब, कुल काम धाम कई दियब, कुल कई डारब, एक्को काम नाई बची तो हमरे बूढ़ा झूठो झूठ चिल्लइहैं, परपरइहैं कि करें कुछ। अरे अम्मा, नाई जनते, एक पैकेट अगर बिस्कुट खोल दिए तो सोचली 15 रोज चले। देख यहाँ रहन, एक पैकेट एक दुई दिन में खा खतम कई दियत रहन। ताओ स्टील के बल्टियो दई जात हवन है। अरे हमार बच्चा खुश रहे वो दादा। अरे तै अपन जनवर दई देबे तो नाई खुश रहिहैं। सन परिवार है लालची। बताओ अपने बिटिया के बियाह करब अम्मा, लालची परिवार ना रहे। अरे बच्चा, तो केउ फोर के चीखे है? हम करे रहन तो हम जान पाए रहन के है सब, नाई जान पाए रहन बच्चा, नाई जान मिलत। अंदर का बात केउ जान पावत है? अरे अम्मा, हम परख लियब रे। 10 बीघा खेत देखि के, एक लड़िका देखि के बियाह कइ दे, बिटिया सुखी रही। जहाँ तक होई अम्मा, एक लड़िका देखि के बियाह करब, उ कुल बवाल नाई राखब, दुई भाई तीन भाई रहे वही मा, ई हुआ ओन्हे मोहाथी ढेर, उहे ओन्हे मोहाथी ढेर। अरे बहिनी, उनकर नसीब जाने। का रे अम्मा, हम यह सोचित है कि मने बूढ़ा हमार जस हमरे सथवा करत ही, ऐसा उनके बूढ़ा उनके सथवा करती तो कैसा लागत रे? अरे बहिनी, के जाने उनका बूढ़ा उनके सथवा ऐसा ना करे हुए, जैसे तोहरे सथवा करत ही। वह तो बात है अम्मा, नाई उनके बूढ़ा उनके साथे ऐस करे होइहैं ना, करे होती तो ये नाई हमरे साथे ऐस करती। मने बताओ रे अम्मा, पूरा पूरा हमें विश्वास रहा कि हमरे मर्दू हमें आने अइहैं रे। अरे बहिनी, महतारी कहे चलत है और का, चार ठो दोस्त दोस्त तो नाई है कि समझावे। आउ दोस्त बनाई, ऐसन मनई बा कि कटा कटा रहत है, दोस्ती वोस्ती नाई करत उ मनई केहू से। एक दाई कौनो दोस्त रहा, उ कह दिहिस कि तोहार मेहरारू तो बड़ी करिया ही, तो वसे लड़ी बड़ी लिहिन, ओकरे बाद से कान पकड़ लिहिन कि दोस्ती केहू से नाई करब। अरे अम्मा, हम इहे सोचित है कि आज भइवा हमार बम्बई बा, कल का ओकर बियाह गवन होई, ओकर मेहरारू आई तो हमार तो बड़ी नरक होइ जाई, नैहरवा में नाई रहतू त रही। अरे बहिनी, के जाने तहार नसीबिया नीक रहे तो सोझ भौजाई पाई जाओ बच्चा। नाई रे अम्मा, अब जमाना उ मेर नाई है रे, पढ़ी लिखी आई हैं, न भारू लागब हम। ये बच्चा, अगर भैया ठीक रहते, अच्छे से रखते तुहें, तो तुहें कौन जरूरी रहा ई कुल सोचे का केहू दुआरी? हाँ रे अम्मा, सही बात तै कहत है, जब अपने सिक्कवा खोटा है, जब अपन मर्द नीक होत है तो सास ससुर के हिम्मत नाई होत, एका तो हम सोरा दाई कहित है। जब अपन मर्दा मोहात है ना अम्मा, तो सासो ससुर कुछ गलत कहत डेरात हैं, जानत है कि मानत मोहात अपने मेहरारू का, ना कुछ कही नाई लड़िकवा रिसियाई ऊपरा। अरे मान ले अम्मा, हम कहित बाटी कि चलो हमार सासु लड़ाका ही, ठीक है, लेकिन मर्दा का हमरे चाही कि जब चाहत है कि हमार महतरिया ऐसन ही कि हरदम एन्हें बोली डांटी तो खुश होत ही, तो एन्हें चाही कि अपने महतारी के मुँह पर हमें बोल दिए जतना बोली पावें, ओकरे बाद आड़े हमसे नीक से बोलें या तो हमसे कहि दिए कि अम्मा के मुँह पर तुहाँ उल्टा सीधा कहि दियल करीत है, बुरा ना मान्यो, और उन्हें नीक नाई लागत जो हम नीक से तुहसे बोलित है उनके मुँह। अगर इतना कहि दिए अम्मा तो हमरे लिए जाने लियो टानिक है, हम चाहे जितना बोला अपने महतारी के मुँह पर हम सहि लिया करब। बाकिल तो महतरिया पुतवा दोनों एक होइ जालें। हाँ बहिनी, ढेर समझदार मर्द ऐसे होत हैं कि अपने महतारी के मुँह पर मेहरारू का बोलिहें डटिहें, आड़े कहि दिहें कि चलो अम्मा के मुँह पर तुहें डांट दिहे रहन। नहीं अम्मा और रिसियाती। हाँ बहिनी, समझदार ऐसे चलाला। अरे अम्मा, हमरे एक जनी सखी रही न रे, अरे वहीं क हुआँ ससुररिये में सखी जोराइ लिहे रहन, उनसे सखी का जोराए रहन, भेटाए वटाए आवा करत रही, तो जानो सखिए होइ गई। तो अम्मा वो हमसे कहै लागी, कही कि अरे है, हमार सासू हमसे दिन भर लड़ा करत ही, डांटा करत ही, तो हमरे हसबैंड इतना होशियार हैं कि अम्मा के मुँहा पर, हमरे सासू के मुँहा पर हम ही का डांटा करत हैं। अड़वा कहि देला कि झूठो अम्मा के समनवा तुहें डांट दियल करीत है, रिसियायो ना। अरे अम्मा, हम सोचन दादा, ऐसे हमरो मर्दा करत तो केतना नीक रहा, ई कुल तो नीक है। ए बहिनी, चुपाई मारो बच्चा, जाओ अपन करियो खायो, कुछ बोले वाला ना जायो केहू से। अरे अम्मा, नाई जनते, जब जाब कुल चीज लइके त गठरी खोलिहैं, यस है, वस है, है इतना है, है उतना है, ऐसे करिहैं। कहा थी कहाई दियो या बच्चा, कहा थी कहाई दियो, कुछ बोले वाला ना जायो। हमार बहिनी, अपन दिन कैसो काटो तू वह घर में। अरे अम्मा, हम तो कहित है जवन सासु पतोहे का इतना नरक करे, पेट भर खाए ना दिए, नीक से पहिने ओढ़े ना दिए, वका भगवान उठाए लइ जा, हैं? रिसिये लागत है। ए अम्मा, हमार बदा नाई होत रे कि हम एक कुल्ला चाय पी ली वह घर में। डेराते रहित है, चाहे जवन अम्मा ऐसे दिन मा मन कही खाए का, लेकिन मारे डर के नाई कह पाइत बूढ़ा से। अरे अम्मा, जो खनवा परस के खाए चलित है तो कौनो न कौनो बहाना अइहैं और देखिहैं कि इतना परसे बा तो बाद मा मूड़ा धई के खूब डटिहैं। चाहे 1 बजि जाए दुपहरिया का, चाहे राती का 12-1 बजि जाए, कब्बो नाई कहती कि जाओ तुहो खाओ पियो। हे बहिनी, तू आपन दिमाग सही राखो। छोट लड़िका है तोहरे, दूध वूध पियत है, तू आपन दिमाग सही राखो हमार बच्चा। ए अम्मा, कानी काहे जात बाटी तो मना कहत है, केतना बात तोसे कुल बताए डारी, हमार जियरा हल्लुक होइ जा रही है। अरे ड्राइवर, कहाँ चला गए हो? कानी कहाँ घुसुक गए हो तो अगोरी था दादा। हे अम्मा, बप्पा के सामने ना कुछ कहे हमरे घर का बात। नहीं बहिनी, नाहीं कुछ कहब दादा, हम जानी थो बेराम रहा ला। आओ हो, काहे वहीं खड़ा हो, आओ। बप्पा, इतना खसिया आवत बा तोहरिया, मने खसिया के दवाइया तो मंगाई लियो। तोहरिया लोग ढुकुर ढुकुर करा करबो, खांसी के दवाई नाहीं मंगइबो। अरे बच्चा, वह हार्ट अटैकवा के दवाइया खाए के रहत है, ई नाते खसिया के दवाइया नाहीं खाइत। ऐसन कौनो बात नाहीं है कि हार्ट अटैक के दवाई खात हो तो खांसी के नाहीं खा सकत हो। खांसी के दवाई पिए वाला हो, सिरप पियो मीठ मीठ। अब हमार जीव में लाग रही खांसत हो। नाही बच्चा, हम ठीक होइ जाब, तू अच्छे अच्छे जाओ। नतिनिया को हमरे ख्याल रखे बच्चा। हाँ, हाँ, नतिनिया का वहाँ कौनो तकलीफ नाहीं है बप्पा, बड़े आरामे में रही। अरे बूढ़ा हमरे हरदम लादे रहिहैं बप्पा, तू चिंता ना करो। ये बच्चा, हमरे सीनवा में हल्का हल्का दर्द होत है खांसे के नाते, जाई लेट जाई बच्चा। हाँ बप्पा, जाओ लेटो, तू दवावा खाई का, खांसबो तो सीना में दर्द नाहीं होई। जाओ सूतो, आवत है ड्राइवर, हम जाइत है। जाओ, जाओ हमार बच्चा, जल्दी दिन धरब फिर। हाँ, हाँ बप्पा, जाओ। अच्छा बप्पा, नमस्ते। सुखी रहो हमार बचवा। हमार बच्चा, हम कुल जानी था तुहें तकलीफ है। हे अम्मा, बप्पा के सामने ऐसे त मुँह ना लटकाए रहा करिए, नाई बप्पा के हमरे कुछ होइ जाई त हम कैसे जियब? देख, हम बप्पा के सामने रोयन नाई है। नहीं बच्चा, उनसे हम तो कौनो बात, पहली बात बताइत नाई, और दूसरे का करी बच्चा, ये मुड़ो उड़ो बहाना मार दीला कि मुड़ पिरात है, कुछ नहीं बतावे जाए तो ना। हे अम्मा, जा, जा, आई गए ड्राइवरवा, कहूँ चला गए रहा, मालूम टट्टी वट्टी लाग गए रहा। जा अम्मा, जा सूत। हमारे लाला फिर जल्दी आयो। हाँ, हाँ, अम्मा, लालक जल्दी लइबै। बड़ी होई जाई, उ अपने चली आवा करी टहरे तोहरे लगे। मने देख रे अम्मा, हमरे बूढ़ा जानत ही कि हम अपने बपवा महतरिया के लिए भारू हई। भला क्यों बिटिये और लड़के अपन औलाद महतारी बाप के लिए भारू होत हैं, लेकिन कालीन ही बहुत। अरे हमार बच्चा, हम तो चाहित है कि तू जिंदगी भर हमरे लगे परी रहो। बाप महतारी का अपन औलाद से बढ़ के केहू नाहीं होत बच्चा, कहाई देवन ना है, जैसन अपना ही वैसे सबका सोचत ही। ए अम्मा, तो जा अम्मा, जा, हम पहुँचते फोन करब, जा। हाँ बहिनी, लगायो फोन हमार बच्चा। अरे अम्मा, तै जा, ड्राइवरवा हमरे ससुरारी का हुआ है, जा तै। वह देख हाली हाली लपकल आवत बाय। हाँ बहिनी। अच्छा अम्मा, नमस्ते, जा। सुखी रहो हमार बच्चा। हे भगवान, जेकरे बिटिया हुए दादा ससुरार नीक पावे। बड़ा टेंशन हो जात है महतारी बापे के। खोलि के अपने महतारी बापे के सामने रोयू नाई सकित है। बिटिया अगर रोई के जाए तो महतारी बाप सोचिहैं बड़े कष्ट में ही, आ सुइयो छिपावे के परत है महतारी बापे के आगे दादा।